जिज्जी, बहुत मजा आ गया हियाँ तरबूज खाए में, बहुत मीठ लागत है, जैसे हियाँ शक्कर घोर के डालल बा। कहाँ गईन सासू अम्मा? समझ में नहीं आवत कहाँ गईन। हाँ जिज्जी, हमहू तो हेरते रहे, पता नहीं कहाँ गईन, हमहू हेरत रहे, हेरत हेरत मिलिन नहीं। गई होइहैं कहूँ दुआरे बैठी होइहैं। आ गई सासू अम्मा, लेव सासू अम्मा, तरबूज खाई लेव। लेव सासू अम्मा, एक पीस बचा रहा, तुहू खाई लेव। नानी लोग के सबर तनिको होबे नहीं करता है। कहे रहे हैं कि हम अउबे त काट काट दई देबे, सब जनी खाए लेहो, लेकिन नानी लोग के तनिको सबर होए तब ना। सोचे है कि खेतवा से लौट के आई त काट के दई देबे, नानी मोरी खुदे काट काट खाए लागिन। तो का भुआ सासू अम्मा, हमरे सबके खाए के मन रहा तो काटे काटे खाए लेहे, जैसे तू काट के देतू वैसे हम सब खुदे काट के खाए लेहे। अरे पुरखा पुरनिया के जब केहू लखाए तब ना। हियाँ त कहा थी पुरखा पुरनिया रहा त बढ़िया से काट के दई दें, काट काट दई दें, सब जने खाएं, सब जनी उन्हीं से कटवावे, उन्हीं से पिटवावे, सब कुछ त खाए। हियाँ त खुदे पुरखा पुरनिया भर रहा थी सब। बात तो सही कहा तो अम्मा, लेकिन इन छोटकी मझली दोनों जनी कहिन कि तरबूज काटो जिज्जी, खाए के मन है, तरबूज काटो जिज्जी, खाए के मन है, तो काट दीन। यही के ताई हमका बुढ़ंचा के ऊपर गुस्सा ही लागत है। जे तू काट के देतू वैसे हम सब जन लोग खुदे काट के खा लेत ही। सही बात है दखिनहा बहिनी, रोटी दाना खाए पिए में सास के इंतजार करे के हियाँ तरबूजो खाए में इंतजार करे सास का। एक हमरे गुस्सा ही लागत है। हे ना नहीं ताओ। काहे ना इंतजार करे? हमरो सबके बियाह गवन भा रहा त मजाल नहीं रहा कि बिना सास से पूछे रोटी दाना खाना पीना खाई ली। जब तक सास के हाथे में खाए पिए के चीज नहीं धई देत रहे, उन्हीं से बंटवाए के हम पूरा परिवार खात रहे, अपने मन मर्जी के नहीं करत रहे कबहूँ। तब बुढ़ंचा तब का जमाना ही और रहा तोरे टेम के, अब हमार जमाना है, अब जमाना दूसर ही है, ठीक है? है नहीं तो। हाँ हाँ, जमाना नहीं दूसर, मनई दूसर, ई कहो। अच्छा ठीक है, खा ले जाओ, करकरउआ ना ना धो, ठीक है? देखो, मीठ नाहीं ना, अबहीं एक आध दू दिन रखे रहतू तो मीठ ना होइ जाता है। तो कुछ देरी पहले हम कहे है कि बहुत मीठ है, जैसे चीनी। इनका बुढ़ंचा का मिठाता ही नहीं है। अच्छा चलो खाए पी लेव, और जौन आटे बेहन हुआ सब धरी है, जाए के लगावो। आ तीनों जनी चली जा, जल्दी जल्दी धान लगाई ले, अस करके। एक कति अस करके लगाई रहबू तो कति अगहन में जल्दी से धान हो जाए, गेहूं सेहूं बोवई के। बुढ़ंचा अबहीं अगहर के धान होए, केहू अबे एक महीना धान लगावे के बाकी है, 15 दिन, इनका अबहिने से धान लगाई दे, अगहर के हो जाए। हर काम में आगे रहत है एक महीना 15 दिन। हाँ तो का है, एडवांस काम हो जात है तो सही नहीं रहता। काहे के हियाँ मनई के इंतजार करे, अब कई कुराई के छुट्टी पावे मनई के एड़ बेड़ जौन घरे में मनई यहाँ करवैया हाँ, खवैया हाँ, त करबो करें। अस करके होइ जाए त मनई मजूर मिलब ठीक रहत है, आ नहीं तो वह कहती भरतराई जात है त मनई मिलब मुश्किल होइ जात है। बात तो सही कहो सासू अम्मा, बस पानी के दिक्कत ही है। थोड़ा 10-15 दिन महीना में और रुक जातू तो थोड़ा पानी का दिक्कत ना होता है, बारिश वारिश हो जाता है तो बढ़िया से खेते में भरा खेत रहता है तो बढ़िया छपाक छपाक लगावे में बहुत नीको लागत। अब यहाँ टिब्बल टिब्बल रोज चलवावे के पड़े, जब तक पानी न रहे तब तक बेरन ओरन कैसे बोई जाई? बेरन ये तो मान ले भाई नहीं है, धान उन सुखाई जाई, रुक जाई। इनसे बुढ़ंचा से का मतलब है? हमार सबका मनसेधू कमाई कमाई देते नहीं न। इनसे बुढ़ंचा से उड़ावे से मतलब है। हियाँ सिंचाई 1-1 घंटा, 2-2 घंटा रोज तेले का पैसा दे के पड़ता। पानी वानी बरस जाता तो तनिक कम पैसा लागत। इनसे बुढ़ंचा से जो कौनो चीज का मतलब रहे तब ना, पैसा पावत ही ना, उड़ावत ही। उसी सबसे तो कौनो बोले फायदा ही नहीं ना। बेटवा हमार कमात है, अगहर के बोवाई देबे त छुट्टी पाई जाबे। सासू अम्मा रोज टिब्बले से पानी लागत है, रोज रोज सोख लेत है पानी, हियाँ पता ही नहीं चलता है। अब 15 दिन बाद पानी बरसी जाता है तो बढ़िया से खेत भराई जाता है तो जनाई पड़ता है। अब हियाँ टिब्बले का पानी थोड़ी उतना भराए। का करे के हमार लड़किया चाहे खाए चाहे पिए चाहे न खाए पिए चाहे भूखे मरे, इनका का मतलब है? इनका तो पैसा मिले, इनका ही खेती बढ़िया से हो जाए, अगहर के छुट्टी मिले। का जानी कौन मनइन के देई है। काहे का भागी गई ने दुई ना? पैदा फरुआ कुदार सब साथे लेके चलें, जल्दी बोई बाई the, छुट्टी मिले लगाई लुगाई के। जा कह दो सब कुछ लेके चलें, सो महीना बढ़िया, जब जा खा पी के छुट्टी पावत है, जाती बढ़िया सोई जाती दोनों जनी। रुका सासू अम्मा जाइत है। जैसे घर में काम ही नहीं, तीन तीन पतोह है, करा चाहे त कौनो घरे में काम ही ना बचाए, लेकिन करा चाहती नहीं। बोवै के मिली जाए टंगरी पसारी के बस। बोवै में तो एक नंबर है, तीनों मिली। ई मोटकी जौन जाती है, ई सबसे आगे है। गोबर पाथे के परा है, लकड़ी बिन के चूल्हा के धरे के परा है। जब तक अगुआ न, सब जनी थोरो करिहैं। अब बरसात आई गया है, बादर छाए है, का जाने पानी सानी बरसे, इनका सब जनी का चाही ना कि लकड़ी कंडी बढ़िया सुखौने धई दी, मान ला खाना पीना बनवइ का कामइ दे। आ बूढ़ा करती रहा आगे पीछे बाहर बहरे भीतरी। सोवे के आपन ही अलग ही सुख है। देखो, ई नानी पड़ी हैं और हम पागल नजर आवत ही, हमहू चलत ही पहुड़ के सूते जाए, सरगइ जाए। आवइ देउ बड़की जिज्जी का, सोचिहैं कि पहुड़ के सोवत ही ना, तो अपने अकेले चली जइहैं। आई, ई कौन है? दादा रे दादा, देखत हूँ हमार कैसे पट गई थी कहीं। मने हम सोई गए ना, तो मने ये बहाना लइ लिहे ना। तो सोचे ना चली सोवे का बहाना लइ ली, अब बड़की जिज्जी मझिला चली जइहैं खेत मा धान लगावे। तो हमार पट गई थी, चालू कर दिहन भैया। जैसे हमारे गुस्सा लागा था, बिना हमका लियाए तो कतौ जाई नहीं सकती दू जनी। खत गया बहिनी, मार खर्राटा भरत यहाँ, घोड़ा बेच के सोई यहाँ। सोचे रहे बड़की जिज्जी मझिला चली जइहैं, जहाँ जइहैं हमका जरूर लिया जइहैं। सोचे रहन कि काम धंधा घरे में करी तो यहीं पड़ी रही था, लेकिन हमका लिया के जरूर जइहैं मझिलावा। अरे हमहू सोवे, का करे के है, जा बड़की जिज्जी, हम ही अकेले यही का। का जानी कहाँ दोनों का दोनों मिली चली गईन। छोटकी रे, ए मझली, भगवान का जानी कहाँ हाँ, पूरे घर भर में हेरी डारा है। बड़कई जिज्जी आवाज लगाई ही, खाना खाई के नहीं है। भगवान बस चली जाए बड़की जिज्जी, खेते न जाए परे, घाम लागत है, का बताई, जाए का मने नहीं करता है खेते बारी, धंधा करन तो मने नहीं लागत है। मना कहा था यहीं चुप्पे बैठी रहो, सोवो। हे भगवान, केतनी जल्दी सोई गई। छोटकी, ए छोटकी, ए छोटकी, छोटकी रे। देखा ये सोती। मझली, ए मझली, मझली रे। रनिया लगावे न चलबे का? हमरे जगाए से जगिहैं न। मझली, बताओ तो भला, अब हम अकेले लेके जाई बेरन? सासू अम्मा कहिन कि बेरन लेके जाओ, तीन तीन टोकरी। बताओ, हम अकेले लेके जाई? या दुनिया भर का ड्रामा करे, बवाल करे, हमरे घर में सही में कौनो काम नहीं होइ जाता है। छोटकी रे, छोटकी रे, ए छोटकी, अरे ओढ़ी जा तू नहीं, सासू अम्मा का वहीं हम बुलाए के लेके आउब। दोनों जनी ठौर के होइ जाबू। मझली, ए मझली, रह जाए, अब हम जाई था बुलावे। का बारे बड़की, काहे चिल्लात ही? देखा तू नाही सासू अम्मा, अबे दू जनी सोई रही, हम कैसे तीन तीन टोकरी अकेले लेके जाई? छोटकी, ए छोटकी, छोटकी, छोटकी रे, ए छोटकी, मझली, ए जुल्फाही, तो भला ये ऐसे न मनिहैं, तो भला कहीं सासू अम्मा मारे ही न लागे। की रे, ए छोटकी, ओढ़ी जा ना, सासू अम्मा सही में आई गई। आज तो हम सनका बना चाहे केतना केहू को गोहरावे। ए, ओढ़ी जाओ सासू अम्मा, मुंगरी निकाल लेही मारे के। सासू अम्मा मारे ना, उठ गए ना, उठ गए ना। नींद खुल गई, जा जाओ बोआ दे जाओ, नहीं तो भाई घसपीटना, घसपीटना, जौन जौन बेरा मारा तो सही हो जात जाओ। जाई थी सासू अम्मा, जाई थी। भाग चलो मझिले, नहीं तो भाई आँखी आँखी हाथ होते सब टूट जाई। चलो, चलो, चलो। बिना तनिक डांटे फटकारे डेराती नहीं है सब जनी। चलो भाग चलो जिज्जी, चलो भाग चलो। जा तीनों टोकरी लेहे जा, और का कहती तीनों जनी मिल के बोवाई लेओ का। बिना करे रे भये तीनों जनी डेरात नहीं जाती दोनों जनी कि बोवाई उकर ली, लगा लुगा ली, छुट्टी मिले। हाँ, हाँ, अम्मा जाइत है। सासू अम्मा तू टेंशन न लेओ, हम जात ही बोवाइन के ऊपर। हमारी घर में बड़किन पतोहिया है जौन कौनो काम धंधा बिना ना नुकुर नहीं करता है हर चीज में। ये दू ठी नालायक निकल गए यहाँ, हरदम सोवे के खाए दे, खाए के दे दे, सोवे के दे दे। ये दोनों काम चोरी के धंधा कैले हैं यहाँ। अगहर का धान लग जाए, अगहर का छुट्टी मिले। बड़की जिज्जी नहका हमका सबके बोलावे चली आई ही। तीन बोरी, तीन टोकरी धान एमसी नहीं आए पावत रहा है। पगलाए वगलाए गई हो का? तीन तीन तसला धान फुलाए हैं, कैसे अकेले हम लेके चली आई तीनों? बड़कई जिज्जी से कौनो काम सपरत नहीं, देवरानी के बिना ले दुइनों। जब ये अकेले कौनो काम रहत है ना, तो हम अकेले कई लेती, तोहका दू जनी के नहीं अढ़ाई थे। जब ये अकेले काम रहत है ना, तो हम कई लेती, नहीं अढ़ाई थे तोहका दू जनी का। धान भिगावा है तो दू तीन जने लागत है, अब कैसे हम अकेले कर ली? चौका बासन थोड़ा हुआ कि हम अकेले कई के बहाई दिया। नहीं, हम करत रहे थे, जितने हम करत रहे थे, उतने उल्लू बनाए रहत ये दुइनों। सबेरे से उठ के चौका या बासन या खाना या पीने या सब करत रही थी, तब वो दोनों जनी के नहीं सपरत। सबेरे से उठे चौका बर्तन, झाड़ू बहारू कई के दूध दूह के ले आए के घरे में धई लिहन, तो जाए के चाय चढ़ाए, तब जाए के तू उठो दोनों जनी। सिधाई के जमाना ज्यादा उल्लू न बनावत जा हमका। सिधाई उधाई के जमाना नहीं रही गया। कि तू छोट देवरानी है, चला छोड़ दे, चला छोड़ दे, वो तना उल्लू बनाए रहत ही हमका। तो सिधाई पन्ना आजकल दिखावे चाही। मने बताओ, तीन तीन तसला धान भिगोवा बा, हम अकेले कैसे लेके आई जाई? सब जनी के लावे के परा है तो का कहत ही, दुनिया भरे का नक्शा बताए रही हैं। मने बताओ, तीन तीन तसला धान फुलाए हैं, आ? तीन तीन तसला धान फुलाए हैं, अकेले हम लेके चली जाब। हाँ तो का भे जीजी, बारी बारी से तीन दाई में लेके जा तू, हमरे सबके मनसेधू है, बहरे भीतरी सबके खर्चा उठावत जात है। हम थोड़ा दू जनी फ्री का बैठ के खाई था। और का जीजी, मझिला जीजी, इनका लागत होए कि हम कचरी जाई थी, हमार मनसवा कचरा जात है, और हम दू जनी बैठ के खावा करी थे। सबके मनसेधू अहाँ बहरे से कमाए कमाए भेजा थी तो हियाँ कुल घर भर हियाँ गुलगुला पकौड़ी छान छान खात जात हैं। तुमका का लागत है कि हम बैठ के खाई थी कि हमार लड़का बच्चा बैठ के खात हैं? 10 बीघा खेती हमार मनसवा सब जोत बोई के सब एकहर करत हैं, हाँ? ऐसे थोड़ा के बैठ के खा लेत है। जनी आज ना लड़े के मूड में हौ, तब भागी जाती टन टन हाथ, कह दे तो गाड़ी में चुन्ना लागत है। सच्चाई कह देबू, तोहर मनसवा देश परदेश कमात है तो हमारो मनसवा हियाँ खटत रहत है। तो आए के सब जने बैठे बैठे खात हैं। का हम सब नहीं करवाई तो हम सब साथे मिलके करवाई थे। काम करो, तुम दोनों जनी ले लो लहंगा लुगरी और अपने मनसवा के लगे जाए जाए रहा करो। मिले में ना रहियो ना करियो, आए रहियो तो मिल बांट के करे के पड़े, हम अकेले कर लेबै। मजाल कि हम सब एक दिन बैठ जाई, मजाल है कि एक दिन आराम कर जाई। दुनिया भर का काम, दुनिया भर का काम। ही करत जाए के है तो जा जा, सब चली जात जा। अब दिल्ली बम्बई जा जा बैठत जा, काम से मिल जाए छुट्टी। रही मनई करे के परबे करी, रहे तो मनई मजूर करबे करी। ये सासू अम्मा तो यही करत ही, तो कही दे मजूरे डाल लो, मजूरे से करवाई लो, लेकिन सासू अम्मा कहत ही कि नहीं, तीन तीन पतोह घरे में है तो तीन तीन पतोह घर में रहते हुए मनई मजूर से करवाई। कटवही में लगाई है, ना वो लगवही में लगाई है, ना वो मड़ाई में लगाई है, तो का करी हम? बड़की जिज्जी, जब तुहिन काम करे से मना कर दियो, तब सास हमार बूढ़ा हमसे करवाई नहीं सकती। जब तुहिन अगुआ कार बनी रहबो तो उन तो करवबे करी हैं। तो का करी बहिनी, जबान लड़ाई सारे सासू अम्मा से? जब घर में रही तो करे के परबे करी। दिमाग खराब कर दिए सबेरे सबेरे। सबेरे से उहे चरखी नाधी यहाँ, नाधी यहाँ, नाधी यहाँ, अबे चुका नहीं। देख लियो, देख लियो मझिला जिज्जी, देखियो, ऐसन है दोनों जनी। हमारा तोहर मनसवा कमाए कमाए हियाँ भेजे, ये सब जनी गुलछर्रा उड़ावे, गुलछर्रा। हम सब के एक पैसा का सुख नहीं ना। ये तो शुरुए से चला आए रहा अपने घर में, का करियो फिर? एक मनई के तो चाहबे करी खेती बाड़ी संभारे के, अब बड़का वो निकर गया तो फिर खेती बाड़ी के करी? चलो जल्दी जल्दी चले रहो, निकर गई खेते। चलो चलो। ला हम जल्दी जल्दी बोई अपने तसला के, आवत जाए अपन कराए अपने अपन। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। चलो आइन गयो तो चला बोआ दे, अच्छा जल्दी जल्दी। पुरवा पवन मोरा जियरा डराई, दादुर शोर मचाए हो रामा, दादुर शोर मचाए ना। अब के सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में हो साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबा ना। और गाओ बड़की जिज्जी, बहुत नीक लागत तोहरे मुँह ना। नहीं, अब ना गउबे। तू दोनों जनी थोड़ी थोड़ी बात पे हमसे झगड़ा करत जात ही, हम ना गउबे। मोर बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी, अब जनते नहीं यहाँ मुँह से निकर जावत है, गलती होइ जात है, माफ करो। लेकिन बड़की जिज्जी तोका मुहाई थी बहुत, हमारा जिज्जी हो। अथवा कैसे मन मोहि रही। आ दो बड़की जिज्जी, देखा गौनई के भंडार तोहरन लगे है। अब नीक नीक बढ़िया बढ़िया कजरी गा जो, बिना कजरी के नीक नहीं लागत बड़की जिज्जी। गा जो। हाँ बड़की जिज्जी, सही में जब भगवानो खुश रहत ही और मनो खुश रहत है तो नीक नीक बेरन होए सबका। अच्छा, अबहीं के समझ में आवा है। मतलब गौनई ना होई तो नीक नीक बेरन ना होई। बड़की जिज्जी, गाय दे, तई के हरियर मन हरियर होइ जाए तो खेतो बढ़िया हरियर हरियर होइ जाए, नीक लागे। अच्छा, गाय तो बोवत जाओ सब जनी, हमारा मुँह ना ताको। गा बड़की जिज्जी, हम सब जनी बोवत है। हाँ जिज्जी, गाओ। अब की सावन में झुलनी गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। अब की सावन में झुलनी गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। अब की सावन में झुलनी गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। जब जब आवेला सावनवा, जियरा धड़के और मनवा। जब जब आवेला सावनवा, जियरा धड़के और मनवा, जियरा धड़के और मनवा, जियरा धड़के और मनवा। कि सावन में हो, अब की सावन में करधन गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। कि सावन में करधन गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। ट्री, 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 ट्री। हेलो, हेलो। का करी बुढ़ंचा पट्टी करे है तो? धोवा समचावा। का करी हमका? ये है नहीं तो। एक तो काम करे पठाई देंगे, ऊपर से लड़किया टट्टी पोट्टी करे अहै, अपन धोवउ हुई। जब खेते मा भेजे अहा हियाँ, त लड़कन संभारे के जिम्मेदारी तोहार है। हैं, नहीं तो दिमाग खराब ना करो बुढ़ंचा। अब चली आए हियाँ तो अब फिर जाई ओत्ती दूरी। हैं, नहीं तो टट्टी करे हैं लड़का तो दादी अम्मा बड़ी बनी है, साफ नहीं कर सकती? चली जा, हम तोर तसलवा वाला हम बोइ देबे, जा। ना बड़की जिज्जी, अपन साफा करें लड़कन का टट्टी पोट्टी, जौनी तरीका से चिल्ला चिल्ला भेजिन ही, अपन वही तरीका से साफ करें। अब तो अउरे न जाबे, अबे बोए के बाद 2 घंटा 3 घंटा और हम रुकब, तब समझ में आई बुढ़ंचौ का, जौन कहा करत ही कि जाओ तुम सब खेते में काम कर आओ, हम लड़कन बच्चन का संभारब। चला संभारें। ले हमरे का फोन आइ गया। हेलो, हाँ। का करी सासू अम्मा, जाते नहीं है, पठवत पठा दो, चली आवे। भगवान इहे तरह बरसायो और बरसायो लागो तो मजा आइ जात। बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो, बरसात के दिन आए, बरसात के दिन आए। हमें तो बहुतै मजा आइ रही, बहुतै। चलो ललका जिज्जी, सब जा झंझट घरे जाए उफरी परे, हमसे ना मतलब है, जैसन भेजे हैं वैसन झेलें। सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले। अरे मझिला जिज्जी, बहुतै मजा आइ रही, बहुतै। ऐसे जियरा झूम जात है, बादर उदर देखे ऐसे जियरा झूम जात है। काउ कहेन? आ छोटकी चल। बिंदिया लई गई बलम जी के निंदिया, बिंदिया अब ना पहिरबे ना। बिंदिया लई गई बलम जी के निंदिया, बिंदिया अब ना पहिरबे ना। और गाओ मझिला जिज्जी, और गाओ। आनंद आइ रहा है, आनंद। और अम्मा फोन रखा तो हमें एका दूनो जनी के देखी थी, खूब मजा लूट रही देखी। अब यही खेते में छपकैया खेल रही, अब जाए नहीं रही। अब देखो, चलो समझाए रहे हैं, देखो जाती हैं कि नहीं। और गाओ छोटकी मझली, और गाओ, कितना आनंद आए रहा, जाए सरगई सब कटवावई जाए घर गिरस्ती का काम। हाँ, नहीं तो ससुरी कहीं चुकबे नहीं आवत। कब आओ भगवान, ऐसे पानी बरसो, इतना पानी बरसो कि जियरा जुड़ाए जाए, ऐसे गद गद होइ जाए, गद गद। हमारा बिहनिया होइ जाए और धनवा लाग जाए आस करके। तुम लोग गावो, हम छीट दे रहे हैं पूरा। अब की सावन में हो, अब की सावन में झुलनी गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। अब की सावन में झुलनी गढ़ाई द पिया, नैहरे घुमाई द पिया ना। टिप टिप बरसा पानी, खेतों में मैं दौड़ी आई, लेके बेरन तसला में, बेरन मेरी आज आई। ई कौन गाना बनाए रही जिज्जी, मझली जिज्जी? ई कौन गाना बनाए बनाए के गाए रही? गाना तो कोई भी बनाई लो, जब मन खुश होइ जात है ना, बादर उदर यही तरह घेरे रहत है, मन खुश होइ जात है तो गाना आप से आप बने लागत है छोटकी। मुड़वा पे धई के डेलरिया हो, बेहन छीटई जाब, बेहन छीटई जाब। आप सबका ई हमारा गाना कैसे लाग, कमेंट में कृपया बतावत जाया और थोड़ा रेखा कार्टून चैनल को थोड़ा आगे बढ़ावत जा। और चलत ही हमहू सबे बेरहन छीटिन भई ही, अब छोटकी मझली के लियाए के चलत ही घरे। अब सब कुछ देखी लड़का बच्चा कैसे यहाँ कैसे नहीं, सास हमार संभारत यहाँ सासू अम्मा, लेकिन अब हमारो सबका तो कुछ फर्ज बनत है। अब बेहन ओहन छीट लेहे ही, अब चलत ही भैया लोगन, तनी के जौन थोड़ी बहुत त्रुटि भई होए, ओका सब जने तनी के माफ करत जाया और थोड़ा देखत जाया और शेयर करत जाया और खूब वायरल कर देत जा। बिरना जवई हैया नवैया सवनवा में ना जब ननदी, बिरना जवई है अनवैया सवनवा में ना जब ननदी। बिरना जवई है अनवैया सवनवा में ना जब ननदी, बिरना जवई है अनवैया सवनवा में ना जब ननदी, ना जब ननदी हो, ना जब ननदी, ना जब ननदी हो, ना जब ननदी सवनवा में ना जब ननदी, बिरना जवई है अनवैया सवनवा में ना जब ननदी। अच्छा चलो, गाना वाना बहुत हो चुका, अब चलो घरे। हाँ हाँ जीजी, चलो चलो। चला आनंद आइए, आनंद। चलत हौ भैया बाबू लोग, आप सबको गाना कैसा लगा और देहन ओहन पूरा कहानी कैसा लगा, आप लोग कमेंट में जरूर बताइए। तो तब तक